बहुत खुशखबरी के दिन बा, काहे कि आज आवत हैं संध्या भाभी हमरे घरे और हम वो मिल के मस्त एकदम वीडियो बनाए। हम बहुत एक्साइटेड हई और बहुत खुश हई। उनकरे घरे जाबे, हम सब मजे का वीडियो बनाइब ताकि आप सब देखें और मजा आवे। त सरवा मोबाइलियो बहुत कम चार्ज बाटे, 4% चार्ज बा। जहाँ तक ब्लॉग बने वहीं तक बनाइब, बाकी खत्म हो जाए तब देखा जाए। चला जात हई रेडी हो। त हम होइ गई है रेडी। अबे तक आए नाई हन ओसबे, पता नहीं कहाँ पहुँचे हन। अब चलते ही फोन लगाए के पूछे और फिर बस जल्दी। फ्रेंड, त भैया भाभी आइ गए हैं, जात है थोड़ा दूर ले। बताए नाई है कि हम ब्लॉग बनावत हई और बनावत हई। गाड़ी ओड़ी आइ नाई पावत, रोड बड़ा बेकार बाटे। तो चला देखा जाए का होत है मिल के। हाय फ्रेंड, ब्लॉग आग लागई, भैया के गाड़ी ये बझ गई बा, भाभी बेचारा या खड़ी हैं। खड़ी होई गई है, गड़िया टच होत बा। रगड़ाई गए भैया, धस गए भी में, का बताई। हम सोचे ब्लॉग बनाइब चल के गाड़ी में बैठ हमहू आऊ मौजत की। इतने आसानी से रोलिस थोड़ो मिलले बा। एक जने कहे आए जात शर्ट वर्ट पहन के आवत हन, जना बराते लिया जाए, बिन उन्हें बुलाए है। ए धक्कैत लगावे के रहा, पैंटे पहन चल आए होता। एक जने हो तो। अकेले ही आवत हन। बिरादर हैं, दुवे हैं सही। होई जा। गाड़ी चलावत है ना कि कुछ ना होते। अनुराग भैया के बेइज्जती करत हैं भाभी, देखा। अब देखे, आप बताई ना, ऊपर कैदा होई जाए, ए नीचे में चापत है। अब की देखे के बा निकल जात है ना, इतना मेहनत वीडियो बिदा नाई भरा कबहूँ। जितना यही होई गया। ब्लॉग कुछ नाई होत बा। गाड़ी जाए भाड़ में, ब्लॉग बनाई चाहे। गाड़ी धस गई, लेकिन ले ब्लॉग बनावा, भाभी बनावा। बम्परवा फंस जात है एकर। बैक लिहा बहुत आराम से। कुछ कर ले, कुछ कर ले। इधर दिक्कत नाई ने, इधर चला जा, इधर दिक्कत बा। धांस ले, हाँ। अरे यार, ले ले, ले ले, ले ले बैग। बस, बस। निकल गए, जय राम सीता। हट जा। क्या करे? कितना ई का कुल निकलब काला काला। धुआं जौन फेंके बा। भैया के पुदीना वाला चटनी पियही तब ठीक होई ना। हाँ, मजा आई? गरम होई गई बा। मजा आई? हाँ। अटक गए, मजा आए। आ भैया चल जाए। पापा के फोन आ जल्दी। हेलो। तो हम सब थोड़ा पहले उतर चुका है, पैदल जात जात है। भाभियो बेचारा पैदल ही आवत है। फ्रेंड, जैसे जैसे आप लोग मिले बिना इतना तरसत है या डाँड़े मेड़े टहरता और केहू ना पूछता। और फिर इतना पूछत जइही, "कहाँ से हो, कहाँ से हो, मिलना चाहते हैं।" देखा या मेड़े मेड़े अवाई होता। ए, हमारा हालत खराब हो गया। तो कुछ नहीं आता आपके। अब हम बोलबू ढेर ही, बेहनौरे में बोर के मरी ही भैया। बहन ढकेल दे बहन, ये तो हम ढकेला गाड़ी ये चलावत हन, बतावत हम है, यहाँ गड्ढा पे, यहाँ ऊ बा, ऊ। अरे काहे ना भविये के सिखाई देता ड्राइवरिंग। त हम सब पहुँच गए हई, भैया के देखा अचार हम पोंछत हन, कॉटन थोड़ा वही सोख ले। घस दे मुँह है। रगड़ दे मुँह उज्जर हो जाए। तो मजा आई आवे में? हाँ, बहुत मजा आए। उतना दूर बहुत आराम से आए, बाकी तो साइकिल से आग जाते हैं। हाँ, जितना उधर से मजा लेत के आया, वही इतना मतलब यहीं होई गए, कुल निकल गए। हाँ। त हम सबे निकल चुका है, जात है भाभी के घरे। त हम सब रेलवे क्रॉसिंग पे अटका है और हमार सबके ड्राइवर बहुत बेकार बा, कई जगह कुदाए कुदाए ले जाता। कुछ खियावत पियावत नहीं है, भूख से पीड़ित दो दो महिला। तो क्रॉसिंग खुल गया बा, बैक कैमरा करके दिखाई थोड़ा। सब है शंभूगंज में। मुँहा बाय बाय सब दौड़त है। बलमुआ के गाँव में। रहन नटई जिन फारा। अचानक गावे लगिन, हम सोची कहाँ यही गोर्रात कौनो बकरी। हम कहे चुप हो जे, नहीं त वहाँ कुकुर दौड़ाए ले गए, माँ बहिनिया कहाँ बोला था। देखा एकर कितना नीचे बाटे। चूड़ी। लोग पहुंच गए हैं बदलापुर मार्केट में। अब भैया का कटाई वाला बा जल्दी है थोड़ा टाइम में, और भाभी एक्साइटेड है, जीभ लबलबावत है ना भाई। राइस खाई के लिए। तुम हंसते हो। सालू आ रहे नहीं, शंकर उठा रहे हैं। भाभी, तहार सादा राइस आइ गेला, कैसन लगता? इनकर मुंह देखा, अरे बाप रे बाप, जैसे जन्नत में जाते हैं। भाभी खाए के ढेकरत है, कैसा लगा? मजा आए? पेट भरिया? भैया कभी खत्म ही नहीं होता। पसीना चुआ चुआ खात है। हाँ, रुक जा। गाइस, देखिए अभी कैसे खींचेंगे सुर्र से। हाँ। अबे नकिया छू जाए, वो खींच लेंगे। ए, यह देखा, बहुत गर्माता और गर्मी में बहुत गर्मी होता, लाइटियो नाई ना, बल्बवा कैसे जलता? 100 पीस। इन्वर्टर होए। हाँ। और बदलापुर हम सब आई गई है, पहुँची वाली है भैया घरे, बस 2-4 मिनट लगे यहाँ से जाए में, यहाँ से 2 किलोमीटर हुए ना भैया। रुक जा, रुक जा।